अच्छा, अच्छा। हाँ? तो ई छीला खुतवा बैठ के का करत हा? आत्महत्या करइ आई। आत्महत्या करइ आई, ई छीला खुतवा बैठ के? और का? कैसे मरबे ए पे तू चाचा? अरे यह काका, खुतवा हमरे घुस जाई, हम मर जाब। खुतवा तोरे घुस जाई? हाँ। अरे का परेशानी है तोका चाचा, जौन खुतवा बैठ के तू मरइ चाहत हा? अरे यार का बताई, लड़िका नान नान रहेन, खियाए जियाए, सयान करे, पढ़ाए लिखाए, उनका सारन काका सब कुछ करे, हमका आज घर में रहइ नहीं देत, भगाई दिहन। भाग के आए, यह खुद सुइलार देखान, हम सोचे गड़िया हमरे घुस जाए, हम मर गए। अरे काका, तोका और कौनो जगह ही नहीं मिला? का भैया? अरे भैया, देखा ता, काका मरइ चाहत हैं, वो खुतवा बैठ के। अच्छा। कहो, मरे चाहत है? हाँ। ए पे काहे बैठा है, ऐसी कैसे मरबा? यह हमरे गड़िया में घुस जाए, हम मर जाब। अरे यार, तो ऐसे ना मरबा काका, तू एक काम करा भैया। हाँ भैया, बताओ। जाके कुल्हरी लियावा, एका पहले और छील के पातर करा, और तू जौन है कपड़ा उपड़ा उतार के तब बैठा, तब घुसी, तब मरबा। तब है। कपड़ा उतार देबे हम। अब डरवावत रहे अपने घर वाले के, जहिया हमका भगावे ना घरे से। का या भैया, काका अपनो लोग के टाइम बर्बाद कर देने, चुप रहा। यार, नौटंकीबाज मनई कान कान। जा सारे मार।